भाई लोगन की सरसों एक्को छोड़ब ना उनके खेते में। चलो, आज राजा मुकदमे की जाती है। ए दुलहिन, जब से चना सरसों बोए बे, एक्को दिन गए ना खेते में। चल तू ना, आज हमार चना साग खाए के मन कहा, चला हम लिया, चला, चला। चला देखी सरसई उरसई निक बा, भरे उरे लाए होई गई। चला उठा। चली तनकी दू हरियर हरियर उपार ले। हाँ। तसला ले ले आई? हाँ, तसला ले ले, एक ठे हवा तसला बा, एक ठे हम लेत हई। तसलवा ले चलत हई हम, लेकिन लेके नहीं आए, तोहई लेके आओ हरियरवा। चला तोहार वाला तू, हम लेहे आई, हमार तू लेहे आओ। अरे नाही, एक्के लेके चला बल्कि। दुनू ले चला, भर के आए, भैंस खाए। जल्दी जल्दी चलत हई, भैंस देखत हऊ भुखान बाटे, ओके कोई नावत रहे, कोई नावत चलावत। आज इतना हरियर उपारब ना, इतना हरियर उपारब, भैंस पोक। इतना हरियर उपारबो, इतना सरसई बोई, जब से केहू खेते में गा ना आए बे। केहू खेते में गा ना आए बाटे, कुल हरियर तोहरे मुड़े पे लाद देब, लेके आऊ आराम से। चला ठीक बा, हमही बिना परेशान हो, हमही लेके आई। हाँ। चला तू आऊ भाव मारत। मोबाइल के भुलाई के ना सरसइये में का सेल्फी ले लिए है होई। भुलाई गयो, भुलाई गयो। अब चला खेते में, पहले खेते वाला काम देख लिया। हाँ। तब होए। ए दुलहिन। का? अरे देखत हऊ दरे दरे सरसइया ही ना आइबे। कौनो उपार लिहिन का? एक्कौ दिन आवत तू खेते तो दाड़े। हमरे खावत हू घरे। केहू तू पारिन लेबे के रे, तो सोचत हू पतोह केहू सिखाई दे। सिखाई का दे, देखत हऊ, तोहर सब मनई ना एक्कौ दिन मांगत के जाई खेत कियारी देखिए। आ, देखत हई दरे दरे कुल उपार लहे हैं। अरे तू बूढ़ पुरनिया हऊ, तोहई तो आवे के चाहे। अच्छो मर तू, एकदम चिक्कन कई दीन, हमार गोरू भैंस का खाई हो, देखत है आँखी से खून गिरत। ऐसन ऐसन उपार ले हैं दरे दरे, एकदम चिक्कन आई कई दे हैं। तू तो घरे में खलिया बाइन करबू तोहार भलवा भाइन। तू हो साथे साथे बैठी रहा तू। लकड़ी के चश्मा लगाई चेक करा, देखा कौनो और कौनो परतई होई है। तू तो जितना पतोहे के रखावत हो, उतना खेत रखाव, तो तुम्हारे सरसई खोई जात है और खेतो बारी बचा रहत। तोहे रखाइत है, खेत रखाई नाहीं पावत है, तोहे रखाइत है। आगे बोवत रहत हू हरदम तू, जहाँ रहबू वहीं झगड़ा करत रहबू। आग बोवत है तब कहीं दूसर के उपार ले जात बाटे। जब देखा तब तू और जहाँ रहबू वहीं रेना रोपे रहबू। अरे, ये तो कुछ सरसइया बीड़र होई कि बा, कवन सरसई उपार? अरे, हमारी माई हो, अबे हम आधा घंटा पहिले वहीं आए रहे तो पूरा खेतवा सही रही सरसइया। अबहीं के आधा घंटा पहिले कौनो उपार के देखा कुल पूरा खेत चिक्कन कई दीन। आए राम हो राम। एक काम करा, चला हमहू तोहू कतन ढुक जाए, यहीं हर हर होए जौन चोरावत होई के जान। यही अब पाई बेला जावे ना, झोंटा पकड़ के, टांग पकड़ के चीर देबा जो कर हम। यही बेला रोज नुकसान करत है। अब कहे में कुछ बा नाय, अब हम बिहान यही ढुक के बैठब, यही ढुक के बैठब, देखी कब उपारत है, देखा कब पूरा आवत खेत है। तो दुआर अगर हम पूरा झोंटा पकड़ के ना लथेर लथेर यहीं अगर मारे तो छोड़वार लगी ही। देख लू, हम तोहार न सुनब, केहू के न सुनब। आज झोंटा लथेर लथेर यही खेते में ओके बल भर मारब, ओकर फिर के आगे के काम भुलाई जाए, कभऊ ऐसन काम न करे। और हमहू लतियाइबे, इतना लतियाइबे ना, अखिया से कीचड़ फेंके लागी। अरे मोरी माई, माई, ऐसे ही करे त कैसे खेती रहे हो? साँड़ भैंसा खुदई ना रहे देत हन। एक तो तेल 200 रुपये लीटर होई के बाटे। हम कहे, ऐसा मत ज्यादा सरसई बोइबू त कम से कम लड़के के चान इतना सुखाए, तो हम तोहार राने पड़ोसी ले चला जात हन कुल। अरे रान पड़ोसी के ना, तू घर घर रखावत हू ना, बिहान हम आई भी खेत रखाई और ढुकी रहा, ओकर आदत हम छोड़ाई के छोड़ब। हाँ, छोड़ाई छोड़ू, तब तोहे 2 लीटर दूध और बढ़ाई दे। ए दुलहिन। हाँ। चला चली, आज खेत देख ले, आँखी से खून गिरत, हमार मन नाई लागत। बिहान हम आई रही सबेरे से ढुकब और ओके रखाई देखब, जब पाई जाब झोंटा उपार के लथेरब, तब जाई हम एम्मा हरियर उपारब, नहीं करे बीच हम हरियर उपारब हमहू ना। के लिए आई क्या हो? लड़किया के चाने धरे तेल घट जात है, का जानी कौन उपार ले। चला। चला, चला, जब तक हम आज उनके मन का करब हरियर न उपारब। The next day. आय? चला चली, यही है, सब पतवा के नीचे अपने ढुक जावा जाए। हाँ, छोट भरे खाई चाहे जहाँ ढुक जा, हाँ, तू हाँ। अपना जगह। अरे, आवा, यही ढुक जा, महू ढुक जाब की। तोहू ढुका, महू ढुकी। यही ढुकी राम ने आज उनकर हम छक्का छुड़ाऊ दे, भैया उनकर चरम भी रहे। ये झाँकू, चला, चला। ये झाँकू, बड़ी बड़ी आँख निकाल निकाल, फार फार ताकू, तन क्या अरे। बढ़िया देखाए, जैसे मोबाइलिया में फैलाए फैलाए जूम कर सब देखत है, वैसे हम तो अखिए फैलाए फैलाए देख जाए। अरे, आवाज दे, आवाज दे, उनके माने सही हो गई। काल सरसों उपार लेगी, कौनो पता ना चला। ई घासी से हमार भैंस पेट न भरी। आज चलत हई फिर सरसों उपार। काल चलत हई माई लोगन की सरसों एक्को छोड़ब ना उनके खेते में। एक्को सरसों न जामी, ऐसा उपार लेब। अरे माई लोगन हमार, हमरे घरे में से का बोल जात, तेल चोराए चोराए ले जात रही ना। इसका ना छोड़ा। कहाँ उपारी? ये नाही, ये कनिया उपारे रहे, जना ये यहीं उपारे। आज माई लोगन के कल सरसों न छोड़ब। बांध ले पहले तब बताई। ई बा। एको सरसों आज फोड़ा बोड़ा बने। काल तो ना जान पाए रही हैं, आजो न जान पाई हैं। अब बिहार चिक्कन होई के चलती दूसरी जगह उपारल, जान जइहैं तो हमरे घरो पहुँची जइहैं। माई लोगन हमरे खेत ना बा, है ना, अत्याचार कर धई दे हैं। ये पेड़ तनी सरसों ना उपारे दे हैं, ये उपार ले। उपार ले, अइसन कि जमबो न करी इनके खेते में। अरे ये दुलहिन, आ देखा वा, लागत आ फेकुआ बाऊ हव, आ उपारत हाली हाली, वह देखा। अरे बूढ़ा, तोहरे देखाबो करत है। हैं? फेकुआ बाऊ नाई है, बरसतिया के बहिनिया है, तोहर अखी तो लागत बा फ्यूज होई। मान झपकउआ साड़ी पहिने बाटे कि जैसे आए लागत बाटे करोड़पति के दुलहिन है। अरे चला देखी ता। चला। आई है न, सरसों चुरावे। आज का मारब, आज का पक्का मारब हम। इसे दौड़ा, अरे पकड़ा, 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 पकड़ा। अरे, का भाई? अरे तोरे कतमन बढ़ा बा। तही रोज उपारत या तोके हम पकड़ लेहे हई। सरसों ना उपारत रहे, बथुआ खोटत रहे, देखा, वाह, देखा, सारा खेत चिक्कन कहीं आए बा। तोरे खेत काहे तोर मना बढ़ाब रे, हमें बिना सरसई कई देही। तोरे खेत ना पारे, हम बथुआ हेरत रहा, मुँह से हे मम्मी, तू चुप रहा। नीचे से ऊपर ले जमन सजान सजी हो, तोहरे शर्म नाई लागत तो चोरी करत हो आए खेते में? तू तो ऐसन लाली पोते हो, ऐसा लगला तो खून पी के आए हो। हम दूसरे खेते में आई बाटी माई, अपने खेते में आई है। हम तो बथुआ हेरत रहे, सरसोइया उनके में सुपर लिया, छोड़ दो। लड़के उड़के हाथ तोरे के नहीं है। हटा पहले, छोड़ा हमें, हटू। हो, देखा हो, चोरी फिर भी सोना जोरी, सारा खेत चिक्कन कर दिया, दौड़ दौड़ हो, देखा। छोड़ा जाए, पहले भाई बूढ़ा, समझो कि नहीं? हो, पहले देखा। बताओ, बत्ता के मुँह ले आओ चुचुक के। लड़के उड़के हन कि नहीं एक्कौ? तारत करिया बतावा कि नहीं? लड़के उड़के हन कि नहीं एक्कौ? नहीं, तोरी नहीं आई का बिना लड़के के? केकर दुलहिन हौ ससुरे माई, केतना लपक लपक हाथ तोहार चलत बा। कायदा कही हम बथुआ खोटत, तोरे समझ में ना आवत बा। बथुआ तू खोटत हौ, एक तसला भर के बाटे, बथुआ फटबा। हो, उनके खेतवा से ऊपर भी लल्लू के। हमार अखिए, अरे माई। हमार अखिए फ्यूज बल्ब नाई है, पत्थरे का आँख नाई है, पर्सनल आँख है, मनई। ऐसे, ऐसे गलवा का हमार नोचिया आवत हऊ। बत्ता के साउ जो ना मारत जवन झापड़ मुँह से माटी ले लेबे। हाथ उठाऊ जी ना, तोरा जान लू। बत्ती से झर जाए। या, लपकौआ झपकौआ इतना ढेर के। और का कहीं इतना बड़ा बड़ा ऐसे, ऐसे लटका के थोड़ी चलत है। आई है नहीं, इज्जत बनवे अपने सास ससुर के। का दा का हम चोरी के इल्जाम नहीं लगाऊ, समझू? का दा हम बचको करत रहे? कहे है, तोहे चोरी के इल्जाम ना लगाई, सारी सरसई मारू डांड कई देहु एकदम। हमें का पता के ऊपर गलई गए। तोहे हुआ, उहो पूरा खेत दुआर बनाई दे हो, तोहे आए हो, उपारे हो। सच बज लेबो, सच बो चली, लप्पा लम्बा हाथ मार, दम सुपार के झगुआ बनाई ले, अपने बूढ़ा खुश कई दे। अब हम बूढ़ा का खुश कई दे, हम उनके खेतम सुपार ले गए, का दे लल्लू खेतम सुपार लिया है? लल्लू के माई मार जौन झापड़ ना, उहे से मार के ले जाबो। बहुत बोले जात बाटू। 200 रुपया किलो बिया मंगाई के सरसों छिटवावा रहा, 1200 रुपया जोताई लाग रहा, तो और लबर करी। तो और लबर लबर काम बनाई चल देत हो। कौन काम बनावत है? ढेर बोलत हो, इतना समझ लू। कितने मेहनत पैसा कमाई के आवत है, जानत हो कि नहीं? और का तो नहीं घरे बैठ कमाई रही तो का, हमहू कमाई तो तबे जानत है। एक हकानी भैंस राखे हऊ, सारी सरसइया मोड़ में आवत हऊ। अपने कमाई के राखे, समझू? हम तो दू दू ठो हाथी अस राखे है, ये तो का हमरे बल पे तू अपन काली भैंसी राखे हऊ। हम पकड़ के लिए आई और का? चला देखा बा हमारी किने तोहार। हम अपने कमाई रखे, हमारा अनर चाहे कोतर हो, ठीक बा, तू सब पकड़ के लिए आए रहो। अच्छा, हम पकड़ के लिए आए। तू चल जहवा है, जाऊ बतियावे चोराए, चोराए हमारे खेते जो सरसों ले जाए खियाइबू ना, अढ़ुआ हो जाए, दुहुन पाइबू। तोहार हो जाए अढ़ुआ। चोरावत हम हई, हमार होए ना, चोरावत तू है। हम चोरावत हई का? ढेर बोलू जनत ना, हम कह देत हई। हाँ, कालवा उपार के ले गए हऊ। अबे आजो सामानवा चोरावत हऊ। उपार के ले गए हऊ, का तू ही उपार के ले गए हो? नैहरे पहुँचवा हो, भैया तारा आरन कलिया ना, बोरिया में भर के ले गए हो। ज्यादा झूठ जिन बोला, पाप हो जाए। उपार के खिएबू फले ना। हमरे ना परिवार है, इतना जान लू। 200-250 रुपया लीटर हम तेल खरीदत है, तू अलहरे करेजा काट लेत हऊ, सरसई खेती मूड़ी नोच लेत हऊ तू। तोहे फले ही जतना सरसई उपारे हैं, कुल बीन के इकट्ठा कर ले चलब, इनकर मन पिछिया दे, इनके बे माई बाप के लगे हम चलब। माई बाप के अरे चल तू, इनके मन से धुआं तक पहुंचा दे। रुक जा, हट जा। आज इनके मन से धुआं पहुंचा दे। हट, हट। हम दूसरे खेत में चली जा रही। तोहरे मनसेधुए से हम पिटवाए, जौने सासा ससुर हाथ धोई जाबा जिंदा उ। देखत ना हो, इतना एक लभक्का पाई या देखा, दरे दरे चोराई चोराई धरे दरे दरे चोराई चोराई धरे। इतना या धरे बाटी। पतियन के बा केतना कर, वो देख ला, इनका दावा रची देखा। देख भगवासी जा। एके पाइबा उनका अबू। पातर के बाप हाले भागे। पाइबू ना तू। मारा बापा ने भैंसिया पोख दे तो हम गड़बड़ा जाबू। हाँ, भाई दू। इनकर मन इतना मन, इतना मन बढ़त। हटा, मम्मी कहाँ ढकेल दे तू हथवा से, तू ढकेल देबै ना। एके भाई पकड़ के करे भतार के लगे लेके चलब। छोड़ा, छोड़ा सा कमर। हट, हट जाओ, जानू ना। हे बहू, हे। आय? इतनी अपार वाली भाई वे पत्थर पुहकी जा। एकर, बस, बस, ये तू खाली एके समझाए रहा करे, हम भाई बोला के लेके आवा। पकड़ा है तू बुलावा। हाँ, बुलावा। यही से आवाज दे जल्दी। हाँ। हाँ। चला, चला देखा अपने बहिनी कमाल, केतना का हमार तू सरसों उपार डाल धे के झगड़ा जैसे लागत बाटे 10 किलो घिउ खाए, ए, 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 लगातार छोड़त बा। का रे पिंकी, तैं कैसे आई रे? भाई, का करी? अब बिहान कोई भूसा उसा खरीदे होता, उ धाने कूटा उटा खरीदे होता, का करे? दिन देखे थे मैं ना लोग के सही। एको दांत कहा थे, उनकरे खेत में जात है, हम तो कहे अपने खेत में आए है। खरीद के ना लिया रे भाई, से भूखा रही, का करी? ए, आई हन पोल बनवे नदी गाड़ू खरीद टोपी गई बिया, उनके फैशन। बोलू जी, ढेर हमरे घर में ए! घरे भभात बा। ई का खरवा हमें बताई? का करी, भैंसी खड़ी रही, भुखान रही। भैंसिया खड़ी रही, दूसरे के भरोसे जिया है, भैंसिया हम अपने बल पे जिया है। इनकर सब मुंह देखी तो तोड़ दे, इनकर सब खतवा गोड़वा। अपने बल पे जिया काहे ना पुअरा उरा लियावत है? अरे कुल मार ओर देहन का रे तोके? देखत ना है, देखा, हे, देखा, ये मारे हैं, ये मारे हैं, ये। बड़ी मार मारे हैं। देव, खेत उजरवाइ ली है, आज आया भल मनई बनाई तू। खाली जींसवा के पैंटवा और शर्टवा ब्या, अंदर अंदर पोल खुली, ढोल के अंदर पोले ब्या। 4 लाख के तोहार हरियर कैले के? 4 लाख के तोहार हरियर कैले, जौन मारू इतना बहिनी के? अरे, से झर गया है। ऐसा तो हमहू मारब, जानू ढेर बोली। बाबा बड़ भाई देखे। शांत रहा। आज एकर भाई आज फरियावई, हमार सरसों दे, जितना उपारे बाटे कुल, लियाई के दे। जितना मारत गए हऊ ना, चलते हम केस लिखाई। केस लिखाई, वो तोहे सब आज फंसाए के रहब, जौन बूढ़ा और जा, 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 आज मिल के मारू है ना। तोहर केस हम समझ लेब, जा। बहुत मारे से भैया। तोहरे गलती नाते आज हम बोल ना पावत है, ना है तनका सब पावर ना रहा तन तोहे आज मार देतिन। पुअरा लिया रखो तो काहे मारतिन, काहे मारी खेते में के? एको आखर बताई पूरा खतम हो भैया। तू घर ना देखत है? घरा ना देखत है, घरा हम ड्यूटी पानी रही, घरा हरदम देखा करी था। भाभी से अपने कह सकत रही, भाभी से कह सकत रही, ना ते कह सकत रही। हमारे को सुना थी ना। इन्हें मार दे, इन्हें काली माई के मरी जाती नहीं जो ना है मारी हमरे बहिनी का आज। मोर पचहु ने बत्तीसी झर जाए ना दिख ग्याड़ू। इनका दूर में रहू। अब हमारे खेत में चोरी के चल। आई है। आज जवन जवन रिपोर्ट इनकरे सब ऊपर लगवाई ना, आज जवन जवन इनकरे सब पे पूरा मुकदमा दर्ज करब। चल पहले जहाँ जहाँ मारे हैं तो ले चल। देखत है। देखत है। ए, ए, ते हट, ते हट, हम संभारत है इन्हें। हाँ, हम मारेंगे भाई के, ए? मारत है, जौन मारत है। दम ना, भीर तुम बढ़े चलो, आहिन मारे। लपूस। कैसे मारे से देखत है? हाँ, देखे। आज तोहरे नाते खाली हम बात करने कुल सुनत है। इनका सुनत है ना? मारे भाई, हमरे ऊपर लगाई दे भाई, 100 नंबर जानत हो कि ना जानत हो? तोहरे बहनी यहाँ चोरी करत है क्या? अपने खेते में है, अपने मनई खेते में, अपने सास आज हमार शान खाली तोहरे नाते घटत है। का करी, ना लिया के रखे रे, भैंस चिल्लात रही, का करी? भैंस चिल्लात रही। हम सोचे चलत है अपने खेते में इतना हरियर आज उपारक हमार भैंस तोर दे। कितने के सरसे के अब खाली हमें उदे हम तोर दाम देत है। ए, हाँ। ख्याल से सुना, 8 दिन से इंक्वायरी करत रहे, हम अपने खेते के डाँड़े आई तब से लखी, आज झुकी रहे, आज पूरा पोल तोहरे बहिनी खुला है। पहले बतावा, अगर गलती कर रही, हमें आके बताओ, डायरेक्ट आओ के मारे पीटे लगे तो हम सब। काहे मारे? अब चोराए जा। 8 दिन से देखत देखत तू बहुत परेशान होई गए। बहुत होई गए। देखा हाथ में बहुत होई गए। कहाँ ले आए? तोहन सब आगे काहे ओके मारा, पहले हमें ई बतावा। मनई है ना, मेहरारू को बहुत जिन लाग रहा, चिलम में खड़ा रहा तो कैसे हमें छुई देत है? काहे ना छुअब? तू हमरे बहिनी के जहाँ मारे हो, बिना छुए मारे हो। आज हम लड़की है ने, लड़की है, एकदम बेशर्मी है का? हमार मनसेधू कब गमाए सटावत है। चला बतावत है तोरे मनसेधुओ के बाद न कमाई छोड़वाई जाए कहू तू। हाँ। तो वही बात है। आज ही खाली ओनहु सरसइये ऊपर ही सरसइये रखे ही। मेहरारू बिटिया खियाइन पात है, खेते खेते एक भैंस बान्हे। देखे, तू कब्जा ना ले पावत है, तू बतियावत है, देखत है, हम इहर बतियावत ना कब्जा में बा। ओहर धीरे से ऊपर ऊपर धइ लेत है। काव ना कब्जा में बा, तोहन सब ना चोरी कर तू। नाही। हाँ, पूरा हरदी हमने जौन लगा रहे, पूरा उखाड़ ले गइन। एन्ने ले गए रहिन हरदी उरदी अपन उखाड़ के। जरा तोहरे बा हरदी हम सब ले जा। हमसे कहा है? तुलसी पाती लेत है, चाही नाई। तुलसी पाती या नहीं आई रहीन, पूरा हमार हरदी साफ कइ दिहिन। दिन रात शिव चर्चा अपना करत जात हन, तुलसी के पाती हम जाबा नहीं इनकी किहे। तोहरा होते तो शिव चर्चा करवावा। का करे, हम चाय पी, हम आदि नाई ना चाय पी ले। अब ये ना रहा तो अरत ना तू कहाँ से आरो तुलसी के पाती है ना? बा हमरे ना चोरावत तू हो पता पुक्का। कहा था चोर चोर मत कहू हमें, कुछ जिन कहू, एको आखर कहू जिन, ऐसे ज्यादा बढ़ू जिन, आज तोरे ऊपर मुकदमा दायर करते हैं। मारब तो हम तोहरे पुलिसवा के। आवा चला देखावत है, तू पुलिसवा के मारत हऊ, हमें मारत हऊ, आज पूरे चल बहिनी। पहले नहीं, चल। कब्जा ना तू ले पावत है। हम कब्जा में ले ले है, अब तू माता जी रहे शांत रहा, तोरा हम इज्जत जोगवत है बुढ़ाई के नाते। हमारे खेते में दोनों में। बोलू जिन ज्यादा कहत है। धर, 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 धर। ए बहिनी, सुना, सुना। ए बहिनी, रुक। ए, हे, हे, कहाँ जा? आज जा था, ले जा, आज। बुलाओ जी, यहाँ, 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 पहले यहाँ आओ, यहाँ आओ। यहाँ आओ, पहले यहाँ आओ, बता देत है। जितना सरसई ले जात न, हाँ, जितने सरसई ना उपारे ना, उतना तोहन सब मारे है। तोहई सब हम काल न उठवाई देई, अगर न तोहई सबके घरे से उठवाई पुलिस ले जाए तब बताऊ। हम आज के बाद फिर देखाई गया खेते में, मारब टांग छटक जाए पुलिस के साइथी साइथी। चला तू काल तोहई पता चल जाए। चल बहिनी, चल, नहीं, नहीं, काल पता चले, बताऊ। काल ले जहाँ जाता, अपने माई बाप को कोरा में है, ये माई ले जाए, भाई, तो के ले जाए? ले जाए, तो हम बूढ़ा को उठाए ले जाए, भगवान उठाए ले जाए।